चुप रहा। चालू है कि नहीं तो है? आप लोग देख सकते हैं भैया, हम सब चना का होरहा खा रहे हैं। आप लोग जिसको जिसको खाना है, आकर खा लीजिए भाई। हम लोगों का वीडियो शूट हो रहा है, बहुत जबरदस्त भैया। नटावा छोड़ लेता है। ले, ले। बहुत कौन छोड़ लेता है? हट झरक नाती नहीं के रे। हमका छेड़ के लेहड़ी देता भगवती गाड़ू। चना आटे, चना है। चना ना चाट ले। करिया करिया दिखात रहे, हम कही भए यार। हाँ, तो का महीन मिली रहे ना? भैया, अरे सबके नमस्कार। आप सब वीडियो देखें, बराबर लाइक शेयर करें। ये हमारे वंदना जी पटेल, इनका भी चैनल है। हमारे अच्छे कलाकार कमलेश जी, सब। उसके बाद ये मिथुन, इनका चैनल है MS music Pratapgarh. खाबे ना का? अरे खाओ। मुँह ना मिथुन भैया देखाइ दे तनी के। देखे कितना सुंदर लागत है, एकदम नंबर 1 लागत है भैया। कैसे लागत है भैया, सब लोग देख के बतावा। कमेंट में जरूर बताइए भैया, कैसे लागत है। भूजे हाँ, खात हाँ, मुँह जैसे बना रे बाबा है भैया, मुँह दिखावे, मुँह दिखावे करती हाँ। इनके सब एक मुँह देखा जैसे बनरे खोई गया। का छेड़ी के लेहड़ी देता है ना हूँ। ले बड़कवा चना तू ही पौबिया, ले पकड़ा। हैं? कुकुरे हुआ, कुकुरे लेहड़ी। नास कइ दिहिन मारी। हुआ, कुकुरे लेहड़ी। अमृत, अमृत। हे भैया, हे, हे, खा ले चना पौबिया ना, देखा भैया रे। कुछ बोलिए। ए भैया, देखा था चनवा सब पेल के उल्टी गए, हो रहा है। ए, हो रहा है ना, बच्चा हो, सबको खा लिया। आउ लाए ना रहिए, कुकुरे गुह गाटे। हटा यार, भागा यहाँ से। गंधा है। या हटा। तो भैया, बहुत ही अच्छा, बहुत भाई साहब, अरे इनको कुछ बताओ। नमस्कार भैया, सब कहूँ, वीडियो आवत है MS music Pratapgarh पे। चना क होरहा, देखा दबा के बहुत मजा आए। देखा था, मुँह भैया, करिया हो गया है। चना चोर, भैया चना चोर है, वंदना पटेल 751 पे। तो आप लोग, बहुत जबरदस्त वीडियो है भैया, देखिए, लाइक करिए, कमेंट करिए, शेयर करिए। मजा है, सब मनोरंजन पूरा है। एकदम मनोरंजन धमाकेदार वीडियो पड़ेगा भैया, तो आप लोग जरूर देखना, कमेंट में कैसे है जरूर बताना भाई। कमलेश साहब भी बोला कुछ। भैया, आप सबसे हम का बताई, हमरे मुँह में तो करिखा लाग है भैया, अब कैसे बताई आपके भैया, एकदम अब बोले लाए नान भैया, खाए ले ही या देखा करिखा लग गा है, का अरे बोली भैया? कमलेश, दुई किस्म के करिखा लागत है। हाँ, बताओ। ई आटे होरहा करिखा लाग बा। हाँ भाई, ई तो आ है। हाँ, ये अगर होरहा खा करिखे न लागत, कौन होरहा? हाँ। और जब ओरिजिनल वाला करिखे ना बनाई, उ छूटबो ना करत, उ तो छूट जात है। ओका कलंक कहा छूट जाए, उ ना छूटत, ई छूट ओका कलंक कहा थी, एका करिखा कहा थी। हाँ, भैया। ओका कलंक कहा थी। ठीक है भैया। भैया, हरन के कुछ बताओ। हाँ, ठीक है, आप सब चैनल कैसे चलता है आपका? हमारे चैनल बहुत अच्छा चलता है, MS music Pratapgarh, और हमारे वंदना जी भी हैं, इनका भी चैनल चल रहा है। बहुत जल्दी गूगल पिन आवे वाली है भैया, चाहे जब आ गया है। बहुत खुशी की बात यह है भैया। आप सबके बीच में गूगल पिन आए तो हम सब लेके पहुँचब, एक से एक मिठाई आप सबका हम लेके आप सबके बीच में पहुँचब हम सबे। जब आवे द्या, समय आवे द्या, आप लोग के इंतजार है। अब चलता है, एकरे बाद होली वीडियो शूट होए, आप सब भैया, मिठाई लेके पहुँची हैं, मिठाई हम खाब, मजा लेइहैं आप सब। ललचइहैं हो। इनका दिखाओ। ललचइहैं। मजा लेइहैं। रसीवा इनका दे दे भैया। मिठाई उनका सबे खियावा, तू बाद में खा, मजा तू ले। भैया, मजा वो सब लेइहैं, हँसिहैं वो सब। और ललचइहैं ये? ललचइहैं ये। हम ना ललचा, ललचाबे तू मिठाई दू गोदाम में हम रही थी। अच्छा, इनके सुअर भया है ना? का भया है सारे? सुअर। सुअर नहीं, सुगर। सुगर, अच्छा, सुगर। चीनी ना खाता तू ना, हमका मीठा चीज ना खा। चीनी के चीज ना खाई, गुड़े खाई हम, देसी गुड़े के। वो है का? हाँ। अरे गुड़े का ना। भैया रे, हम अजमत खान बोलता ही, हमारा सलाम पहुँचे सबका। हम रोजा ही अशब्द ये बोलत हाँ, इसके लेकिन वजह से हम ज्यादा बोल नहीं सके। हाँ, रोजा हाँ भैया। हाँ, तो नमस्कार, जय माता दी, हर हर महादेव।